दहिजरक पूत हम्मे रोज आइ के दारू पी के हम्मे रोज मारला। यह दहिजरक पूत के घरे अब नाई रहब हम, नाई रहब हम। देखे फुलमतिया, तोर जीजा केतना दुख दियला हम्मे। देखे, दहिजरक पूते के साग सब्जी लावे के पैसा नाई रहला, लेकिन रोज पिए के सजवा के कान कहाँ से ओकरे लगे पैसा आइ जाला दहिजरक पुतवा के। चल, चल, चला जाए यहाँ से अपने अम्मा के लगे। अब यहाँ दहिजरक पुतवा के लगे हम नाई आइब, कब्बो नाई आइब, जब तक दारू छोड़ी नाई और जब तक हम यहाँ आइब नाई। मारिस दहिजरक पूत आज हमार अँखिया ओखिया कुल फोर डारिस। अरे सढ़ुआइन, तू कहाँ जात हू? तू तो रुक जाओ। अरे सढ़ुआइन, तू कहाँ जात हू? तू तो रुक जाओ। नाई जीजा, हम नाई रुकब, हमहू जाइत है अपने बहिनिया के संघरिया। तू बहुत दारू पियलो। अरे सढ़ुआइन, तू ना जाओ, तुहें हम रोज मेर मेर के लाई के चाट, चाउमीन, गोलगप्पा कुल खवाइब और यहीं रहा जाई दूनो जने, तू ना जाओ। ई मोटकी के जाए दियो अकेले, जाए दियो अकेले मोटकी के, और तू ना जाओ। देख फुलमतिया, ई बहकावत है तोका, फुसलावत है, एकरे फुसलाए में आए ना, यहाँ रहबे तो तोका बर्तन वर्तन कुल धोवे के परी, तोका बहुत काम करवाई तोसे, यही नाते यहाँ रुके ना, चल हमरे संघरिया। अब हमरे इनके घरे नाई रहा जाई, चल फुलमतिया हमरे चला जाए, रहे दे इन्हें अकेले यहीं। जा मोटकी जा, हमरे घर से जा, दोबारा आयो ना बताए दीत है हमरे घरे, लेकिन सढ़ुआइन के तो छोड़ जा हमरे लगा। पियक्कड़ू दहिजरक पुतऊ, हमार मार के आँख फोड़ दिया हो। हम अपने बहिनियो के छोड़ जाई तोहरे लगे, ताकि बिहान के वहू क अँखिया उखिया फोड़ दियो मारी के, पियक्कड़ू दहिजरक पुतऊ। हम नाई रहब ये, तो ऊ काहे रही है? अरे फुलमतिया, एतना दिन होइ गए तोका 2 महीना यहाँ रहत, लेकिन कहियो गोलगप्पा, चाउमीन, चाट ला रहा खाए खाती। अब हमरे जाए के बाद में कहा था कि तोका हम चाट, चाउमीन, गोलगप्पा खवाइब। मने बताओ, एतना दिन से कुछ नाई लाए तो अब का लाई पियक्कड़वा? दीदी, ई तो सही कहत हू, 2 महीना होइ गए हम्मे यहाँ रहत, लेकिन कहियो नाई कहिन जीजा कि लाओ ले आई चाउमीन, चाट, गोलगप्पा। अरे सढ़ुआइन, मोटकी के जाए दियो, हमरे दूनो जने रहा जाई, यहीं रोज मेर मेर के बनाए खावा जाई। रोज तुहरे खत्ते हम गोलगप्पा, चाउमीन, चाट लाइब, और ओकरे बाद में हऊ तुहें जौन पसंद है ना मिठइया, हऊ गुलाब जमुनिया सफेदका वाला, उहो हम लाए के रोज तुहें खवाइब। देख फुलमतिया, एकरे दहिजरक पूत के बहकावम तो आए ना, तनको ना बहकावम आए। चले का तो चले का आज यहाँ से। का रे मोटकी, यह बेगवा में का भरे है, एतना गहुर है? यह बेगवा में हमार कपड़ा है कुलिया, और का? कहूँ तू खरीद के दिहा हो? हमार दादा खरीद के दिहा है, जानत हो, हमार दादा कुल कपड़वा खरीद के दिहा है। तुहूँ अक्को लुगा हमें खरीद के दिहा हो कब्बो? अरे मोटकी, कमाए जाब कहूँ तब तो हम कौनो लुगा खरीद के लाइब। जब कमाई ही नाई जाइत है हम कहूँ, तो कहाँ से लाइके दियब? रुक जा, काम चालू हुए दे, तब तो खरीद के लाइब हम तोका खत्ती कपड़ा। जानत नाई है, नरेगा कामे में आज फारम भरे हन, 2 दिन बाद से काम चालू होई, तब ओकरे बाद में कमाब, तब लइके आइब हम। दहिजरक पुतऊ, तोसे पिए से बची तब तो तू खरीद के लइबो, जब पिए से बचबे नहीं करी तब तू का लुगा खरीद के लइबो, पियक्कड़ऊ? अरे हमार मोटकी, नरेगवा कमवा चालू हुए दे, तब ओकरे बाद में पैसवा जौन कमाइब, ओकर हम कपड़ा लत्ता तोर खरीद दियब बस, ठीक है? नाई, नाई, हम तोरे फुसलाए में नाई आइब, हम जान गइयन तुहें, जान गइयन। हम नाई रुकब, हम नाई रुकब, हम चली जाब अपने माई के लगे। इतने देर से पूसी पूसी करी थे कि हमार मोटकी रुक जाए, लेकिन नाई माने थी हो। जा, जा भाग यहाँ से हमरे घर से, नाई मानबे। इतने देर से फूसी फूसी करी थे कि रुक जाए हमार मोटकी, ना जाए अपने नैहरे। चल फुलमतिया चल, कुछ नाई तो संझा तो हो ही जाई बहिनी। हमें साधन वाधन पता नहीं मिलत है कि नाई मिलत है, संझा हो जाई हमन के जात। चल बहिनी चल। अच्छा जीजा, हम जाइत है, टाटा बाय बाय। ये टाटा बाय बाय वाला आदमी नाई हुए, मुँह का लात वाला आदमी हुए दहिजरक पूत। हम तो पछताइत है एकरे घरे आई के। ए मोटको हे, हम ही तो खाली अँखिए फोरे हन, अब की आई गयू ना तो गोड़वा ओड़वा कुल तूर दिया, बता दी था हम। अरे दहिजरक पुतवा, तोरे घर आइब तब ना, तब हम्मे मरबे ना, हम अइबे नहीं करब तब का मरबे हम्मे, कहाँ पइबे? चलो दीदी चलो, ना तो सदनवो नहीं मिली, चलो जल्दी। हाँ चल बहिनी चल।